लेकिन एक सेकंड। बतावा, बहरी मनई आइके हमार भूसा भरवावत हैं। और गोलुआ मम्मी के हम 2 बजे कहे है कि चल भूसा भरवाओ, भूसा भरवाओ, आई नाई। अच्छा। आवे त नहीं हम बताई। ए भौजी, जो तैं आपन काम कर, ठीक बा? आवत गोलुआ मम्मी भरवाए। ये क्या है? गोलू के पापा, कुछ कहत है का? अरे गोलुआ के मम्मी तैं? वाह दीदी, वाह दीदी। अरे ई का रे? अरे गोलू पापा, गर्दा कुल हमरे बारे में पड़ जाई, जाना कि ना, लगावे जा। ये का है? ई ग्लव्स बा, हाथे में लगाए है, ऐसे ना कुनाई न काटे। हाँ। हाँ। मोजा पहिने है। हाँ गोलू पापा, हमें धसाला भूसा बहुत तेज। का रे, हम कही कौनो मेहरारू आए के भूसा भरत हन, मदद करवावत हन, हमें का पता तैं बैठी है। अरे बापा रे बापा, का जुग जमाना आइ गा बतावा। आय, भूसा भरे बिना पूरा हाथ, हाँ, हेलमेट, हे देखा, मास्क, मोजा। वाह दीदी, वाह दीदी। हाँ? नहीं, नहीं। अरे का अंधेर किहे हऊ? आय, का नैहरे में कभो खेती नाई करे रहू का? यहाँ आए के दुनिया भरे के भाव खात हऊ? हाँ? हाँ, तो नैहरे में फेशियल और बाल स्ट्रेट ना करवावत रहे गोलू पापा ने। हाँ, हाँ, बाप दादा जिंदगी भर स्टेशन पर घसत घसत मरियन जूता। और बिटिया यहाँ हेलमेट लगाई भरत भूसा। हाँ? धर एके, चलो ऐसे भर। हाँ, तो हम ना भरब भूसा भूसी, जाए दे। ए, पगलई हउ का? तू न भरबू, हम न भरब, त का तोहार छबीलेपुर वाली मौसी भरी? हाँ? चलो ऐसे भर, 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 भर। हाँ, तो हम हेलमेट लगाई तबे भरब गोलू पापा, नहीं तो हम जात हईला। अरे हे, अच्छा ले, ले भैया, ले। जैसे तैं भर, वैसे भर। हाँ। हे प्रभु, हे जगन्नाथ, भोलेनाथ, का जमाना आइ गया बा है। हाँ, हाँ, ले, ले, बिल्कुल ले। अबे साले। हाँ, हाँ। शाबाश। ठीक बा। हाँ, भर, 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 भर। रुको जरा। हाँ, भर। सबर करो। दहिजरू के नाते हम भरबे ना करब, रहे अरे हे, गलती से होइ गई रे। अरे बप्पा रे बप्पा, हमार हथवे सरवा फेंकाई गवा। अरे आओ भरवा ले रे। दहिजरू के नाते हमार बाप दादा स्टेशन पे घसेन जूता ना, तो तू तोहर बाप भरा भूसा। अगर हम करें तो करें क्या, बोलें तो बोलें क्या? खत्म।